हाँ भैया, ठीक है, ठीक है। चलो भाई। हाँ, कौनो बात नहीं। मैं क्या करता हूँ। कैसो? अबे तू सब कहाँ यहाँ हमका घेरे है आइके? पैसवा दे ठेकेदार। अरे यार, पैसवा, काम रोज करबे तो रोज लेबे पैसवा। हमका तो कहे रहे रोज मिलत है। क्या कह रहा? वाह, नहीं कहन, कहन पैसा रोज मिलत है। का बे लौंडे? हाँ भैया। तोका रोज पैसा कह रहे हैं? हाँ, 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 कहे तो यार रोज दे पैसा। अरे तू वहाँ यार बहुत लंठ का। काहे? हम पैसा अपने हिसाब से देब कि तोका रोज कह रहे तो रोज कैसे मिले? बात तो सही है। तू जाने भैया, एक दिन पैसा रोक के हम सब देई। अच्छा। काहे बरे? अरे भाई, एक दिन हमारा नियम बा। क्या बात कर रहे हैं? कि एक दिन पैसा हर मजदूर के तो रोज देत रहे, तो साले एक कंटाप लागे तो सही हो जाबे। तू हल्ला मचाए जाए कि जौन आटे रोज देत है। एक दिन पैसा तो आए, पैसवे न देब जा। भैया बैठो, रुक तू। हाँ, बतावा का बात है और आगे बोला। मतलब काहे एक दिन के रोक के देता का, काल से हमसे काम इम्तिनाउ का? अरे वो कई बात नहीं ने यार। हाँ। अउबे है ये हम जानते हैं, तू सब ना अउबे का भाई आसमान से आदमी है। रोज पैसा मिले, लेकिन एक दिन के रोक के। ठीक है, समझ गया। कौनो स्कीम है का? स्कीम का, जीवन बीमा है, हमें बतावा ता तू। ना, हम कही कौनो स्कीम है, पॉलिसी होए कौनो, हम सही का काम छोड़ के जाए लागब तो 500, 5000 दे। अरे यार, वो बात नहीं ना, तू सब काम करा बस। क्या बात कर रहे हैं? ये बतावा। क्या? पैसवे तोका चाही, काम धाम तो रोज करते रहे ढंग से, हैं? और रोकड़ा पैसा रोकड़ा चाही, हैं? तोहार सबके यार दिमाग खराब रहत है, हैं? कहो, जब तू काम न करबे तो पैसा रोकड़ा लेबे, हम ठेकेदार है, ठेकेदार के झांटी है, पैसा न दे कहबे पेला मर जाबे, हैं? ये कोनो सहूर आटे तोहार सबके? तोहार भला करे। न देबे त पेला जाबे करबे। हाँ, हाँ, आया। एक दिन पैसा रोक के दे, काम करे को ढंग से करा, अब काम ना करबे। ए बे, हमार पैसा देवा ना, तू पेला ठेकेदार हो, हमार दिमाग ना खराब करे। एक बात सुन ले। का बा? ए लौंडा क जिन गरमाया। क्या बात कर? जौन बात करा, हमसे करा। अच्छा। तू इनसे कहता है, कह रहे हैं हमका रोज रोकड़ा चाहिए, हमका पैसा ना मिलत, मजा ना आए भी ठेकेदार। सुन ले, पर काम करा ढंग से, अब पैसा एक दिन रोक के मिले। ये बड़ी अच्छी बात कही आप। एक दिन रोक के मिले त का, जाए लागब तो हमका 2-4 हजार बोनस में देबे का? अरे यार, क्यों बोनस में दे बाटे मजदूर का कि हम ही दे दे? तो काहे बरे रोकत हा? रोकत क्या बरे है कि मान लिया अब हमरे पास ना बजट होता। बात तो सही है। अब मान लिया तू लास्ट दिन काम तो है हो गयो पूरा, पेल के हमार दिहाड़ी लेके भाग गया तो? अरे कैसे भाग गया अब राजू ना? गोड़े भाग गया और कैसे भाग गया? अरे गोड़े से दुनिया भागत का भाई, हम कहा थे हवा में। अरे ठेके ओकेदार के ऊपर हमका भरोसा ना रहा। भरोसा तू करबे ना तो कैसे काम करबे यार? बात तो सही है। हम ना, हमका ना काम करबे हो तू से? नहीं, अब ना करब। पैसा ले, रोकड़ा लीन जाए ना भाई। हाँ, हमसे काम ना कर, हमसे पैसा दे। लो, पैसा रोज चाहिए। हाँ। ठीक है, काम बंद कर। आज कई दिन होइ गया काम करत, ठेकेदार पैसा ना देता। हम भला बतावा, तुका देखी त कई दिन बाद बता। अच्छा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। मंगर, सोमवार, शुक, ज्ञानी बाबा। एतवार, शनिचर। आज एक हफ्ता होइ गया काम करत। क्या बात कर रहे हैं? एक हफ्ता में 5 दिन होत है। अब 5 दिन हमरे हिसाब से पाँचे दिन होत है, तोरे हिसाब से जय दिन होत हो, उसी हमसे ना मतलब है। अबे साले। आज चला जाए ठेकेदार के सीधा घरे। ठीक है, समझ गया। ठेकेदार से कहवा जाए। हाँ। ठेकेदार हमार पैसा देता है कि ना? अच्छा। हाँ। तो ठेकेदार कहिहैं, हाँ। न देबे, जा जौन कुछ करत होए, कइ लेहा। हाँ, तो फिर? तो फिर का हो? कुछ न करे होए, चला आवे फरुआ लेके घरे। चला। तो ओ दिन कहत रहा, चाप दे, मर जाएगा। अरे, वो तो ओ दिन ससुर ढेर मनई ना रहे, आज अकेले ही मारे गिरा गिराई कोई घरा। बात तो सही है। तो का करबे? ये समझदार तो होता। तो सारे कौआ समझते ना।